अबहीं कहीं जाए तनी सही ठंडा पंखा के आई तो। का अच्छा लागत बा पंखा खाना। ये मन कहत बा, ई पंखा के पहुड़ी रही हमेशा। कुछ करे मन नाहीं कहत बाटे ई गर्मी में। अरे मोटका दीदी, ई गर्मी में काम वाम कुछ करे के मन नाहीं कहत है। ये मन कहत ई पंखा के हवा लेत पहुड़ी रही हमेशा। हाँ रे ललकी, सही कहत बाटे। देखत ये इतना जोर घाम होत बाटे, ई गर्मी बर्दाश्त नाहीं होत जाती न को। अरे मोटका दीदी, यही में खूब गर्मियो भर दरानी है, यही खूब लगनियो भर दरानी है। यही मना कहत बा चली घूम घूम कुल रिश्तेदारी में ठंडा वंडा, समोसा वमोसा, छोला वोला, चाउमीन वाउमीन खाई, खस्ता वस्ता, मिठाई उठाई। और जानती है मोटका दीदी, बूढ़ा तो अपने वैसे चूटी नहीं है कि गर्मी में ठंडा वंडा कुछ नहीं है ना। यही से सोचा कि लगनियो भर दरानी है, लगनियो में चला जा, खूब घूम घूम खावा पिया जा ठंडा वंडा। हाँ रे ललकी, कहा तो सही बात है। बूढ़ा ऐसे चूटी नहीं है, ठंडा वंडा कुछ मांगती है गर्मी में हाली। ऐसी बढ़िया लगनिया भर दरानी है, लगनिया में चल के कुल खूब खावा पिया जाए। अरे मोटका दीदी, एक आध बियाह हुआ बताओ तो, नहीं पता नेवता से तो खाए चले हुए, तो कहीं बियाह हुआ गाओ तो का गाए हुए सबके हो। अरे ललका, दखिनहियो के आ जाए दिए तो सुनाई बियाह हुआ। दुनो जने सीख लिया जाना, जहाँ चले जाए, तीनों देरान जेठान गावा जाए, खूब धूम मचावा जाए। अरे मोटका दीदी, दखिनही पता नहीं का करती बाटी, उनका तो वही कहे कि अब आराम कर लेंगे, इतना गर्म तो बाटे, काम वाम छोड़ दिए, बाद में करा जाए जुड़वनिया में। अरे मोटका दीदी, तब तक एक आध दू हमका सिखावा, तब तक दखिनहा आ जाइए काम वाम करके। अरे ललका, रुक जा, रुक जा, जाके सुनावत बाटे तो का। आगे आगे बैंड बाजा, पीछे मोटर कार है, अब क्यों रोती प्यारी बन्नी, बनना तेरे साथ है। अब क्यों रोती प्यारी बन्नी, बनना तेरे साथ है। आजा तेरे छूट गए हैं, आज तेरे साथ है। अब क्यों रोती प्यारी, बनना तेरे साथ है। आगे आगे बैंड बाजा, पीछे मोटर कार है। अब क्यों रोती प्यारी, बनना तेरे साथ है। चाचा तेरे छूट गए हैं, चाची तेरे साथ है। अब क्यों रोती प्यारी, बनना तेरे साथ है। चाचा तेरे छूट गए हैं, चाची तेरे साथ है। अब क्यों रोती प्यारी, बनना तेरे साथ है। अरे मोटका दीदी, बहुत बढ़िया गाना सुनाऊ हमका, तो हमका याद होई गवा। हाँ? अरे मैया रे मैया, अरे मोरी दैया रे दैया, हम हुआँ काम करत बाटे, हियाँ मोटका जिज्जी, दखिनहा जिज्जी आराम से पहुड़ के गौनई गावती बाटी। मोटका जिज्जी, हे मोटका जिज्जी, संझा होइगी पहुड़े पहुड़े अपना सबका। चला हो, चला, तैयार होए हो, चला जाए। पड़ोसी में आवत ये बारात, बढ़िया ठंडा वंडा, समोसा वमोसा, छोला वोला, कचौड़ी चौड़ी खूब खावा जाए। हाँ ललका, सही कहती बाटू, संझा होइगी है, चला चुप्पे से तीनों जनी तैयार होई जाए और निकल लीन जाए। बूढ़ा जान ना पावे, बूढ़ा घरे के आवे पहले पहले तीनों जनी नेवता उता खा के चली आवा जाए, वो मिठाई उठाई खाए के, ठंडा वंडा पी के। अरे मोटका जिज्जी, ई खातिर तो कहते बूढ़ा इतना चूटी नहीं है, अब घरे ठंडा गर्मी में लावत ही। ई खातिर कहते पड़ोसन बारात आई है, चला तीनों जनी तैयार होके चली चुप्पे से, खा पी के खूब मिठाई उठाई ठंडा वंडा खा के आई हो, चोरा के चली आई हो, बूढ़ा जाने न पावे। अरे ललका, कहा तो सही बात, दखिनहियो के आ जाए दियो, तीनों जनी चला जाए चुप्पे से। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, हम काम वाम कई के आई गए। ललका सही कहती बाटी, चला तीनों जनी तैयार होए होए चला जाए, पड़ोसन में बियाह परा बाटे, खूब खाए पी के आवा जाए होए चोराए के। अरे दखिनहा, चला फिर तीनों जनी तैयार होवा जाए, और चुप्पे से निकल लीन जाए। अबकी हमरे के में बहुत आम फरा बाटे, अबकी खटाई अचार बनाई लिए ढेर के, जाना साल भर चले, नहीं मोटकी हरे सब चाट के बहाई दिए थी 4 दिन में। अरे बहिनी, अरे, हमरे के में खूब आम फरा बाटे, आ गिनी तो कई आम फरा बाटे। 2, 2 दूनी 4, 2 तीन 6। अरे वाह, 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 वाह। 2 तीन 8, 2 तीन 10। जब भी हमरे मोटकी पतोहिया रे खाना पानी लेके ना आवती बाटी, तब भी लगा काठी तनी गाने वाने गाए के अपन मन हरियर कैली। अमवा महुआ कई झूमे डरिया, तनी ताका ना बलमुआ हमारी ओरिया। हमारी ओरिया हो, हमारी ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमारी ओरिया। आ हम सुबेरे से आई यही बिना दतुइन मंजन करे, संझा होई गेला कर लकत, इन्हन तीनों मिला के अब दतुइन पानी खाना लेके आई हैं, अब आई हैं, इन्हन का कतौ पता ही नहीं बाटे। अबे अरे बहिनी, अरे, अब ना रहाई से बाटे हम हमसे। सुबेरे से बासिन मुहे आई के आम रखावत बाटे, लेकिन इनका तीनों जनी के अबे पता नहीं बाटे कि लावा जाई बूढ़ा के एक लोटा पानी दतुइन नाश्ता वास्ता दे आई। आ कहा कि हमरे तीन तीन पतवा बाटी, लेकिन कौनो लायक काहे बाटे हलवाई के बिटिवे? बतावा, सुबेरे से भूखे पियासे टुकुर टुकुर बैठ के लखत बाटे इहे आम। जानू बहिनी, अरे, कहीं देखातो ना आया कि देखातो होई, वही से पूछ ली, हमरे मोटकी पतोहिया हरे का करत यहाँ, का नहीं। अब हम का करी बहिनी हरे, भूख के मारे इतना पेट पिरात बा हमार, लेकिन इन्हन का पता नहीं बा का करत यहाँ, का नहीं। आ ना केहू देखाता या कि पूछ ली का करत यहाँ, का नहीं। अब आम एक पेड़ छोड़ के जाब, तब भाई गदेला सब छोड़ के बहाई देइहैं, एक आम पेड़े में बचे ना। आ केहू तो आवत दिखात बाटे, आ साड़ी पहिरे बाटे, पता नहीं के आटे के ना आटे। तनिक और निचकाए तो चीन्ही के आटे। आ निचकाए तो गए यहाँ, गोहराई हियाँ से खूब जोर से, तो देखी के आटे। अके अहो बहिनी, तनिक हियाँ आवा। का भा काकी, काहे बोलावत यहाँ? अरे हड्डी के पहले यार, हम जानी हमरे मोटका पतोहिया घरे यहीं आवती बाटी, उहे आ बोलाए तोका। अरे पतोहिया, कतौ जात रहू का? अरे काकी, पड़ोस में बारात आवती बाटे, तोका नाई पता बाटे का? तोका नेवता नाई देहे रहे हैं? उहीं जात बाटे, हम कहे जाई मिठाई उठाई को खाए आई, ठंडा वंडा पी आई। अच्छा, वही कहीं हमरे सुध में। अरे हड्डू के मेहरारू, नेवतवा तो हमका देहे रहन, लेकिन हमरे ध्यान है सुतरिया रहने। भले बहिनी तोका गोहराइ लिहन, सुध पराई दिहू। अरे काकी, हम जात बाटे, देर होती बाटे, नहीं पता लाग मिठाइया उठाइया ना खाए के मिले। अरे काकी, तू ना जात रहू, मोटका जिज्जी हरे का भेज दे हो तू, चलती हमरे साथ, मिठाई उठाई ठंडा वंडा ना से पी आती। अरे हड्डू के मेहरारू, मोटका घरे का करे जइहें? मोटका घरे के जाए जरूरत नाई बाटे। नेवता हमका मिला बाटे, हम जाब कि मोटका जइहें? अरे काकी, गुस्सा जिन, हमार कहे के मतलब नाई रहन कि तू आम रखाव दिया है, तो ओकर ना टाइम मिले तो मोटका जिज्जी हरे का भेज दिया, चले नेवता पाए हैं तो खाए पिए मिठाई उठाई ठंडा वंडा। अरे हड्डू के मेहरारू, तू जा, मोटका घरे ना जइहें। ठीक है काकी, मोटका जिज्जी हरे जइहें तो न जइहें तो हम तो भाई जाबे करबे। बुढ़न का, अपना खुदे अल्लाह कही बाटी, अपना जइहें तो का मोटका जिज्जी हरे का जाए जइहें? अपना तो कबो ठंडा वंडा लाके पियौती नहीं उनका सब जनी का, तो एक आ जाए जइहें उनका सबका? अपना जइहें पेट धोए रही, अपना खाए पी के चली जइहें। और तो इनका कबो नहीं लाके देती कि लावा दादी लाके पी खाए ले। हो ऐसे हमसे का मतलब है? इनके पता हो ये जाने, चाहे भेजे चाहे जिन भेजे, हमसे का मतलब बा? हम तो सोचत रहे इतना गर्मी पड़त है, आई बुढ़िया इतना चूटी नहीं है, कबो अपने पतोहियन का लाके कि ठंडा ना देती, ला पी लिया। आ सोचत रहे ये बहाना मोटका जिज्जी हरे चलती, ठंडा वंडा मिठाई उठाई खूब खाती पीती, लेकिन ये बुढ़िया अपने जाए ला पाई बा, तो उनका सबका का जाए दे। भतार काटा हड्डू के माई, आई यहाँ हमका बतावे, मोटका जिज्जी हरे का भेज दिया बारात में ठंडा वंडा मिठाई उठाई खाए। काहे मोटका हरे का भेज देई? हम का मर गए ही? हम जाबे मिठाई उठाई ठंडा वंडा खाए, तो मोटका हरे का ना भेजब कतौ। हमका तो लागत है मोटकी हरे हमका खाना पानी लेके ना आई, और हम कतौ चुरा के हमसे चली न गए होए। आ जाई घर देखी तो। मोटका पतोहिया, ए मोटका पतोहिया, मोटकी। हाँ? इतना देर से गोहरावत बाटे, न छोटकी न बोलत है, न मझिलकी न बोलत है, न मोटकी न बोलत है। चली देखी तो। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे दैया रे दैया, ये तीन का तीनों मिला मोटकी हरे ताला वाला मार के चली गई बाटी। तबे तो हमका पनिये खाना वाला के नहीं आई, अमवा का पेड़वा लाए। तबे तो हम सोचत रहे तीनों जनी का करत यहाँ हुई घर में, कि भाई टहल होई गया, चुकबे ना आवती बाटे, का करत यहाँ, का नहीं करत यहाँ। तबे तो हमरे लगे खाना पानी लेके नहीं गई, तो जनी गई यहाँ नेवता खाए, पूड़ी कचौड़ी मिठाई ठंडा। हमें तो इनका मोटका घरे का आज हम ठंडा मिठाई खवाई थे। चल तो ई मुहारे आज बैठब मुहारे धई के। एक्को जनी के आज घरे में हिलाई दिए बना। लइके मोगदा आज ही बैठब। लौट लौट आवे तो आज इनका सब जनी का खूब मिठाई ठंडा वंडा पियाए दी थे। अब बतावा, इनके तिनको बेर नाई बाटे हेलो एक बिटिया उहे भतार काटो के। हम सवेरे से बासे मोहे वही आमे के तीरे आम रखावत बाटे। ये बोले कि खाना पानी यही है, बोले कि यही है। यहाँ माई हरे तो अपना चाप चाप गए आए हुए, नेवता चाप मिठाई ठंडा। हमें तो आज इनका हम ठंडा मिठाई को चपाई दी थे माई हरे का। आ वो जितनी माई हरे गई नहीं है, मोटको मोटको भतार काटो के तिनको उना लागी बुढ़िया हुआ अकेले परी बाटे आमे के तीरे बासे न मोहे। उन्हों मोटको के तिनको ध्यान नाई बाटे। उन्हों को खूब अपने मन का भाई बाटी भतार काटो। आज ही मुहारे जाए हम खड़ी रहे, चाहे सारी रात खड़ी रही। जब ये मोटका हरे आज मिठाई बर्फी खाए खाए आई है ना, तब भी आज ही हम खड़ी रहबे ले मुहारा। आज इनका तीनों जनी का हम आज बूढ़िन बनाऊ बा, तीनों जनी का। आवा मोटका हरे, गुगुट्टा हरे, ललका हरे, मुहरवा नहीं मिला, बैठवा तो मिला बाटे, आज ही बैठवे से तोहार सबनी का स्वागत करबै हम। अरे मोटका दीदी, खूब मजा आया, नहीं तो हम खूब मिठाई उठाई ठंडा वंडा खाए के मिला। अरे ललका, मजा तो खूब आया, लेकिन ये मना कहा फिर लौट चली, खूब खा लिया तो चली। अरे मोटका दीदी, ज्यादा ही खाए के मन हो तबे बगलिए या फिर लौट चला खाई आवा खूब। अरे नहीं रे दखनहिया, मार खा ले एकदम ढेकारिए ना आवत बा हमरे। अरे मोटका दीदी, एक बात तो हम तोका बतावे के भुलाई नहीं गए। अरे हड्डी में यार, ऊ का बताए भुलाई गए हमका? हाँ, अरे मोटका दीदी, तोहर बूढ़ा हमका मिली रही जब नहीं तो जात रहे तब। आ तोरे बूढ़ा से पूछत रहे, मोटका दीदी हरे न गई है का? तो कहीं नहीं, मोटका दीदी हरे तो न गई है, हम जाबे। अरे हड्डी में यार, बूढ़ा हमरे कहा दिया, ई खातिर तो बूढ़ा लगे हमसे दवाई ना पूछाई कि जाई कि ना जाई, ई खातिर हम चुप्पे से चली गए, खा के लौट आए, बूढ़ा बतावे ना है। हाँ, तो जानती नहीं, बूढ़ा हमरे चोटी नहीं जाए ना देंगे, अपना जहाँ होए पहुँच गई हैं। ई खातिर हम चुरा के चली गए, खा के लौट आए, बतावे ना है। जिज्जी, ललका सही कहती बाटी। काहे का रोवे ललनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई देबो। सोना या चांदी हम तोहपे लुटउबे, काहे का रोवे ललनवा हो। रोवा ना हमरो ललनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई देबो हो। देखो मोटका दीदी, दोनों गाय जो पहुंच गई अपने सबके घरे। इतना देर से खड़ी होई के लखत बाटे, अब्बे आई नहीं है मोटका घरे। आवे आज मोटका घरे, आज इनका सब जनी का आज हम बताई थे। अरे मोटका दीदी, ई तो बुढ़िया, वो जो गाय खड़ी हम हरवे के घर में लई न दे लागत बाटे, अब का कीन जाए? अरे ललका, हमारा दिमाग नहीं काम करत बाटे, अब का करा जाए? आई गयो, आई गयो मोटका भतार काटो, आई गयो गुट्टा घरे, चाप चाप आई गयो, नहीं तो ठंडा वंडा अघानू कि नहीं अघानू? अब तो सब हम घरे में भेजवा दी थे। अब बतावा, सुबेरे सुबह बासी मुँहे बैठ के लखत बाटे, अब खाना पीना दतुइन मंजन लइके हमका आई है, अब आई है तीनों जनी, ये तीनों जनी नेवता चापत ही हैं, अघाती नाई बाटी ठंडा वंडा से, मिठाई उठाई से। चला तोका सब जनी का आज हम घरे में खिलवा दी थे, धरा गोड़ घरे में तो आज बता सब जनी का हम यही बैठे बैठ, बैठे बैठ आज तोका सब जनी का माई करबै। हाँ, अरे सासू अम्मा, हम सोचे तू गर्मी में कबो ठंडा उंडा घरे लउबे नाई करतू, तो हम सोचे जाई बगलिया नहीं तो पर वही हम तो मिठाई उठाई ठंडा उंडा पी I. अरे मोटकऊ, तोहर पेट एक मड़ा रहे थे, बिना खान पे ही भैंस होत चली जावती बाटू तू। अरे मोरे माई हो, अरे मोरे दादा हो, बूढ़ा कैसे न बोलत यहाँ मोटका जिज्जी का। अरे सासू अम्मा, मोटका जिज्जी सही तो कहा दी बाटी, इतना मार के गर्मी पड़त है, कबो ठंडा लउतू नहीं घरे के ले आवत हो, अपना जा तू दुकान में पी के चली आवत हो, यहाँ चुटाई करत हो। अरे जुल्फा हो भतार काटो, तोहर भतार कमाई के देहे बा जौन तोका सबे के ठंडा वंडा लागे पियाई। अरे सासू अम्मा, हमार भतार नाई कमाई के दे, तब के दे तोका कमाई के? हमरे सिर्फ भतार कमाई है जौन उड़ावती बाटू, ढेरे कमाई ना बाटे। अरे लड़की चुप रहो, चुप रहो, नहीं बूढ़ा गुस्सा में है, ले यहाँ बैठवा हुई से मारे लगी है अपना सबका। अरे मोटका जिज्जी, तू डेरा बूढ़ा से, हम डेरा वाला बूढ़ा से, अपने मन से तो कमा खा रही, इनके कमाई नहीं खात बाटे, जो इनका डेरा रही हमेशा। तू जुल्फाहा भतार काटो, इस तरह ना मनबू। तू लागत बा एक आध बाइट लेबू तबे मनबू। काहे टिपिर टिपिर ज्यादा जबान चलत बाटे। मारा बूढ़ा, मारा, देखी कैसे मारा तू हमका। अब जुल्फाहा, ज्यादा ही मार खाए के मन बा ना, ले लाई लिया तू। अरे भाई, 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 छोड़ दे बुढ़िया भतार काटे मारा किया। और बोलबू जुल्फाहा भतार काटो, अबे तो अखिया एक ही फोरे यही, एक ही फोर देब ज्यादा बोलबू तो। अरे मोटका जिज्जी बचाई लिया, बचाई लिया, बुढ़िया भतार काटे मारा अखिया फोरी जाई। अरे सासू अम्मा, अब छोटकी छोड़िन दियो, ऊपर से चुटाई करत इतना गर्मी पड़त है, कबो एक नहीं है कि ठंडा लागे पिया दिया। अब अपना जाके दुकान में पी के चली आवत, वहाँ से कहीं ना नहीं, कहीं तो होए तो जाए दिया। अरे देखो तिया चटकिली होए के सासू बाटी, पता हो कितना माया थी, जो कहती हुए ले आ, ले आ देती, गर्मी हो चाहे ठंडी हो, लेकिन तोका कहा तू लाके देती नहीं कुछ, और ऊपर से मारत यहाँ। अरे मोटका जिज्जी, हम तो कहत हई कानो टहले जिन करे हुए, करे ले ले अपन बहुत करे वाली बाटी। तनी के कहा नेवता खाए चली गए हैं सबे, ठंडा वंडा लगती नहीं गए, पी हुई आए, खाए हुए आए, तो वह इनके ज्यादा कसकत बाटे, ले ले अपन टहल बूत करें, कुछ न करे हुए अपने सबके हो। तो सही कहत बाटू दखिनाही, हम सबे कुछ न करे हुए, करे बूढ़ा ले ले अपन टहल बूत। चला हो ललका, तनी तोरे तेल गरमा उरमा के लगा दे, अखियों के नींद सही हो जाए। अरे राम हो, अगर हम तीनों तो रिसिया जइहें तो कौनो कामे न करिहें, तो हम अकेले कितना काम करबै? घरो बने, आमो रखाओ, गोबर उपाड़ब, खाना बनाओ, कितना काम हम करबै? ऐसी बढ़िया हम तीनों से हम माफी मांग ली तबे ठीक बाटे। हे छोटका पतोहिया, माफी लायक तो नाई बाटे, लेकिन हो सके तो हमका साफ समझ के माफ कर दिया। हमसे बहुत बड़ी गलती होई है। अब आज के बाद तोहका सबका हम कुछ ना बोलब, जोन मन कहे तोन खा पिया। हमका एक दाई माफ कर दिया तीनों जनी। सही में सासू अम्मा, जोन मन कहे तोन हमसे खाई पी। हाँ मोटका पतोहिया, जोन मन कहे तोन खात पियत जा, हमसे बहुत बड़ी गलती होई है, हमका माफ कर दिया तीनों जनी। अरे सासू अम्मा, हम सबे तो तोहका माफ कर दी, हमसे बहुत खुश है आज काका के।